अरे हमार ससुइया। अरे हमार बूढ़ा, कैसे तोहरे बिना रहबे? अरे पापा ना रो, अब का होई दादा? अरे हमार बूढ़ा ससुइया उठि के बैठो दसाई। हाँ, हाँ, तोहरे बिना जगह सून रही। अरे हमार अम्मा। कुछ गलती हो गई तो माता जी माफ करना। मम्मी, आजी, आजी अब नाहीं बोलिहैं। मम्मी कह दो आजी बोला, कह दो उठा। मत रोइए निमकी दीदी, मर जाने दीजिए, बुढ़िया बहुत लड़ती थी। अरे दादा रे, रही रही कुल बतिया होस होत है। ए मम्मी, उठि परो, माफ कइ देई, कौनो गलती वलती होइ गई होई तो माफ कइ दियो। अभी तो हम सोचे रहन कि तू अपने नौके घरा पर लई चलबे, अगर ना जाती तो जबरदस्ती मनाए दनाए के लई चलित। तार हमार सब कौनो ही पूरा भा। हाय रे, हाय रे, हमार सासुइया, उठि काहे बैठो? बहुत सून लागत रे बुढ़िया सासुइया, उठि काहे बैठो? जाने दीजिए दीदी, क्या करेंगी, ये तो होनी है, एक दिन सबको मरना है। इतने तो इनका लिखा था, जितना लिखा था उतना जी। अब हमार कैसे कटी? अपने दिला क बतिया कैसे कहबा? ए हमार बुढ़िया, उठ जा, उठ जा हमार बुढ़िया। मम्मी, देखो, हम आजी का कुल बात मानत रहन, तब वो आजी मर गई। हमार आजी, हमार आजी। ना रो लाला, का करी, अब ना आई यहाँ। बहुत दूर चली गई, जहाँ से कि अब ना आवत लौटि का। हमार अम्मा, हमार अम्मा। ये तो कहो हाथ पैर दबा दिए थे कल रात में। बहुत सूना लग रहा है, ऐसे लोग जाते हैं तो बहुत सूना लगता है। अरे मम्मी, अब का होई दादा, एकदम करा सून लागी तुहे बिना। रही रही बहुत खौलत है। अरे हमार सासू, उठ जा ससुइया। सोचे रहन कि लइका मम्मी का चलबे घरा पे अपने नौके जौन बनवाए बाटी। अरे दादा रे, अब हम का करे? अरे दीदी जी, फोटो लेते जाइएगा, माता जी का लगा दीजिएगा, रोज अगरबत्ती उत्ती दिखाइएगा। चली गई तो वापस थोड़ी ना आएंगी, रोने से कोई वापस तो आता नहीं है। बहुत दुख हो रहा है वास्तव में। अरे, ये हमरे अम्मा का होई गए? अम्मा बेहोश होइ गई का? नहीं, बेहोश नाहीं होइ गई, मरि गई, चली गई, दुनिया में छोड़ के चली गई। अरे दादा। हे बप्पा, ठीक ठीक इंतजाम करे हो। ए उजागर भैया, जाओ तू कफन खरीद लाओ और हम जाई बांस कटाई ली, ऐसे रोए नाय काम चली। चबिया अम्मा के बक्सो के लिहे है? वो चबिया अबिया हम नाय जानित है। अरे बपई, हो देखो, इनके लोग हमरे मरे के बाद हमार चाबी हेरिहैं। अरे हम तोहरे लोग का आजमावत रहन कि देखी अगर हम मरि जाई तो हमरे मरे के बाद के रोई। ई पुण्यवसी हरमिया हो देखो, हम्मे कत्ती जात रहे टिकठी आने बांस कटावे। अरे मम्मी, जी गयू। अरे बुढ़िया त बड़ी कलाकार है, हमार तो हार्ट अटैक करवाई देते। तो एकर मतलब हमर दंड लिखा रहा कि हम रोई एतना। ए चलो, मरे के नाटक किए तो ही में दूध के दूध पानी के पानी होई के, केतना मानत है हम्मे। यही जौन पुण्यवसी बा एकर चाबी देखात रहा, चाबी हमार हेरे लाग रहा, देखो। अरे अम्मा, का तू जीत है आफत लई आओ, यह नाते तहार चाबी हेरत रहन कि तहार चुनरिया हेर ली बिहवा वाला, उहे तू ओढ़ाई जात। अरे माता जी, इस तरह का नाटक मत किया करिए, अभी घर में किसी का हार्ट अटैक हो जाता तो। मम्मी, कुछ भी हो, बहुत दुख हुआ। हे अम्मा, तुहर चश्मवा रे। अगर वो हमार चश्मा जान के सहेज के धरे बाटी, अब्बा लगाई बा। अरे, हे का देखा, कहत रही कि बुढ़िया मर गई, अच्छा है, लड़ती थी। हम नाई कहन है आजी। अरे हमार बुढ़ऊ, तू हमें बहुत माल हो, बहुत रोयो हमें करती। अरे जा, यह मेर नौटंकी तू अब कब्बो ना करियो, हमरो परान निकले वाला रहा। मम्मी बताओ, हमरे नौके घर चलबू कि नाई? चलब, चलब तो चलबे करब, मने तू हमरे मरे के बाद इतना पछतानू तो चलब काहे नाई, जरूर चलब। तब तो बड़ा नीक, मरे के बाद इतना नौटंकी करियो, कम से कम गोड़ धरे पर नाई तैयार होत रहे तो अब तो तैयार भइल जाए। मम्मी, आजी चलिहैं नौके घर अब अपने। हाँ रे बहिनी, होइ सकत है इतना लिखा रहा होए कि मने वस गोड़ धरे नाई जात रही, तो अब यस तैयार होइ गई जाए का। हमको तो लग रहा है माता जी लौहार लेकर जीहैं। ई कुल मेर नौटंकी ना मुंह से निकालो, नहीं तो अब गाँव भर में देखे चला अइहैं, आए के झूठो हमरे घरे भीड़ लगइहैं। अब सब ये कही कि पुनवासी क माई लौहार ले लीही। हम ई कुल जानबूझ के करे रहन, जानी तू हमार का आजमावे करती। अच्छा उजागिर, चलब तोहरे नौके घर पे। जाओगी तो घर ही खाली हो जाएगा, जाती नहीं। आखिर तो मम्मी जान लो, ये हमियर मजाक कबो करियो ना, बताइ देत हो। इतना पछतानेन, इतना पछतानेन, सोचे नहीं कि आखिर मम्मी मरि गई, अपने जीते जौन कुछ कही, कुल जानो जानो, कुल बहुत सोचेन, अब ऐसन काम ना करियो। तो पतोहिया के नौके घरा पर जाए करती तो इतना नौटंकी करू है जानबूझ के। मम्मी की कलाकारी मम्मी ही जाने। अरे बुढ़ऊ, तू चलबे हो का? मैं छोड़ देबू? नहीं, काहे छोड़ देबा, चलो तू, हमार डार्लिंगवा, तू बहुत रोए हमें करती। हाँ, चलें पापो, चलें आपो, चलो दोनों जने, दुइ जगह ही घर बा तो अपन घूम घुमाए दोनों ओर रहबो तो मूड फ्रेश रही। ठीक है, तो 4 महीने के लिए छुट्टी मिला। फिर तो देखो भाई, हमार आदत है, हमरे मुंह से जद अगर निकरा करी तो ओकर अगर माफ ना करो और सही पाओ, तब तो हमें लेके चलो, चलबे। अरे तो का भा, जिंदगी भर सहन तो अब नाई सह पइबे, चला जाए आप। सही अब तो कहूँ देहिया नाई कटि जाई। जा रही हैं, लेकिन जल्दी आइएगा, आपके बिना यहाँ भी सूना लगेगा। दिल से कहती हूँ कि मन के ऊपर से? अरे मम्मी, डोना उ कुल मेर नाई ही। अम्मा, लगाइ ले चश्मवा, तोर मुँह सून लागत है बिना चश्मवा के। तो भाग जा, हमरे आँखी से बलते होइ जा। तोका देखे हमार आँख फूटत है। बाप रे बाप, जैसा है तैसा कहत है कि जाओ एक जने कफन ले आओ, एक जने चली बांस कटाई, और चबिया कहाँ है? ए, हम यह नाते कहन कि अब्बा रोए रोए अब्बा बप्पो का हालत खराब होइ जात, एसे अच्छा टरकाइ दी अम्मा। आज बहुत खुश आई, आज पूरे परिवार का इकट्ठा कर लियान। देखो सब जने, आई था हम अपन चश्मा लगावा, तोहरे लोग चलो अपन अपन काम धाम देखो।